अरे पुरबहा, तू निहायत जगही ताड़ियो यार, यहाँ तो केहू अइबे नहीं करी। बात सही है, लेकिन बड़की जिज्जी कौनो विश्वास नाई है, जानियो, कहाँ कहाँ में कोने कोने घुसरी करत ही। भाई यार, मोटकी भैंस है, जैसे ओकर मोटकी अपना ही, वैसे ओकर मोट बुद्धियो है। ओकरे कुछ नहीं बुद्धि है। अरे दखिनहिया और ललकी ओकर चढ़ाई करत ही, उन्हने न देखाए पड़े हमरे घरे ना तो शांति रहे। जिज्जी जिज्जी कह के कुछ खाए के मारे चमचई कह के कुल लगाए बझाए रहत ही। अरे नहीं, तू नहीं जानियो। जब वो तुमसे कहे नहीं रहा कि हम मोबाइलिया खरीद दियो, तब जाना दखिनहा उठी गई कहीं बड़की जिज्जी से। तो बड़की जिज्जी कुछ तुहे बोलत ही रही। अरे जिज्जी, का बतुआथिन, का बतुआथिन, सुन पावत ही कि नहीं? चुप रहो दखिनहा, चुप रहो, अब बस बाद में बताई। नहीं यार, उन्हें कुल थोड़े बताइत है। तो मोबाइलिया दे दिया ना कि यार देखो, घरा रही थे तो बतुआए नहीं मिलता है, और व्हाट्सअप कइ दिए थे, हम कइ दी थे, वो पढ़ी लिखी मोटकी है नहीं, तो नहीं जान पावत ही। जानत ही कुछ हिसाब किताब करत होइहैं मोबाइली मा, तो यही नाते घरा रही तो फोन ना कीन करो, व्हाट्सअप खाली कीन करो। कवन मेर करी, का बोलत है, उठइबे नाई करत है, देखबे नाई करत है जल्दी तू। अरे जिज्जी, कुछ बतुआथिन, का बतुआथिन जिज्जी? कहत बाटे हाट सपाट के बात कौनो हुए। अच्छा, ई बताओ, फोनवा करी था तो तू कैसे उठाई लिया था? अरे तू बउरही हो, तोहरे नउवा के टोनवा वाले पे लगाए ही, तोहरे नउवा लिखे ही बैटरी डाउन, और टोनवा अलग लगाई दिया है। तो जब तू फोनवा करत हो, तू टू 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 अलगे बोलत है, और उठावत ही, देखत ही, कहती है, "बैटरी डाउन हो गए, एका लगाओ।" अरे मोरी माई रे माई रे, दद्दा रे दद्दा, तब भाई तो हम कही कि रतिया भरे में इनके चार दाई कैसन बैटरी डाउन हुअत है। हम तो समझी ना पाई रे दादा, हमार ये गटई काटिन रे मोरी मैया। अच्छा, हे बताई दे, हम ई, बड़ा काम बाटे घर, हम ज्यादा देर तक रुक नाई पाई, आज जाई था बिहान फिर आई। हे जिज्जी हे, पुरबहा जात ही, कहा तो ही दोनों जने पकड़ लीन जाए और पकड़ के खोंच दीन जाए। नहीं, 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 दखिनहा ऐसा नहीं करे खाए। आज जो पकड़ लेबो एक दिनी, तो ये सब आदत तो छोड़िहैं नहीं। बतुआए के बतुअइहैं, मिले के मिलिहैं, लेकिन यहाँ नहीं मिलिहैं, कहूँ दूसरे जगह ही जाए के मिलिहैं। तब चुपाई मारे रहो। ऐसे हमरे सब रोज आए के देखा जाए कि ये सब बतुआत काव है। बतुआए दियो, बतुआए दियो। अरे हमरे जहिया गुस्सा लाग गए ना, तहिया तो हम अकेले उठाए उठाए भननाए भननाए पटकब दोनों जने कहिया। टेंशन काहे लिहे हो? हमरे भरे खैनी है। अरे एन्ने तो एक हड्डी के मनई है, एन्ने उठाए के पटक दी तो टूट टाट जाए। और सुतारे फिर जितना पटकी उतना हुमस के उठी ना पावे। अरे बड़की जिज्जी, उ तो हइये है। परसलिया बरसतों में एक मनई के ऊपरा जब बिछला गिर पड़ी रही, तो उन ओकर एक्के हड्डिया तीन जगह से टूटा रहा, और कम से कम 6 महीना अस्पताल में भर्ती रहे हुए। दखिनहा, ई बताओ, तू हमार बड़ाई करती है कि बुराई करती है? नाही जिज्जी, जवन तू कहियो कि अकेले भननाई दियब, तब हम उहे कहन। अरे दखिनहा, जंगरा तो हमरे हइये है। तब काहे नहीं कमवा जीजी कुल अपने कीन करती हूँ, कुल निरहू भैया से करावती है। अरे भली भई नहीं कहे, अगर उनसे काम न कराइब ना, तो वह हमरे कंट्रोल में नाई रह जइहैं, और ये से हमरे कंट्रोल में है। ई है कंट्रोल में है जिज्जी, ऐसे कंट्रोल में रखा जात है मर्दन के। अरे ललका नाई जानी, हमरे कंट्रोल में है। अब जब चाही तब का उठा के भनना एक पटकी में खत्म होई जाए। हाँ, लेकिन हम जानित है कि अब कहूँ हम पुरबहा से झगड़ा कइ लिए भी, ते कहूँ अंते लाइन लगइहैं, त हम जानी न पाई, पता लागे घर के घूर कइ डार हैं। और इतना हम जानित है कि पुरबहा माने कुछु नाई। अच्छा, चली थनी रहो, चली तो बात है। अरे जिज्जी, पिछोड़ होई लियो, पिछोड़ होई लियो जिज्जी, ऐसे पीछे नहीं कहे।